ए, बहुत तेज लाइन मार देत रे। हाँ? का अरविंदवा? हाँ। पंखा बनाई, एसी तक फेल कइ दी, पंखा वाला आया, पंखा बनवा लो, ए, आओ, पंखा बनवाओ। चुअता राजा, चुअता राजा, चुअता। अरे मिस्त्री, रुको, रुको, का चुअता? तेरे बाबू के नाक चुअता है। चुअता का? हाँ। इतना घामा उठा बाटे। हाँ? अच्छा, पंखा चलाई। हाँ? क्यों रे? हाँ? हे, हे बाबा। का हो, का हो? लाइन मार देना। अरे, लाइन मार दो, के मारता लाइन? के लाइन नहीं मार दे, पंखवा में लाइन उतरत बा, मारत है। अच्छा, अच्छा, कौनो तोके मम्मी लाइन मारे आ गई। कहा जल्दी चालू कर दे, बहुत लाइन मार छटका के है, यहाँ आ गया एकदम। हाँ? इखा मरे वरे ना, तेरही बरही सब हो जाता ही है। तो कौन जरूरी है चालू करे के? तो करबा तो कागज में चालू कर, तो कैसे हवा लेई? हाँ? हवा लेई रहा? हाँ। अच्छा ठीक बा, बनावा ये ले, चले काल बनवाई ले बाद। काल नहीं, जा बनवाई के लेके आवा, गर्मी में रहा इस नहीं जाने। तुरंत ही? हाँ, तुरंत ही जा बनवाई के लेके आवा। तुरंत ही हम ना जाते, पैसा वैसा नहीं हमरे पास। तो पैसा हम देब ना, जा तो बनवाई के लेके आवा। बनवा ना, जाते मिस्त्री बुलाई के आवा, ई घरे में। हाँ, जा मिस्त्री बुलाई ले, आ पंखा बनवाई। हाँ? मत बहाई लाइन में, तब पंखा बची के हमार जान बच गई, देखा तो हाथ पूरा झनझनाता है। हाँ? चलो, राखी उखी कह दे, आए हाथ में माले बहुत पिरात है। चल ठीक बा, जाते पहले मिस्त्री बुलाई जाए, फिर राखी बाद में मला जाए। ए पंखे वाले, पंखे बनवाओ, पंखे वाले, पंखे बनवाओ। कबाड़ी बनवाओ, कबाड़ी, कबाड़ी वाले, कबाड़ी वाले। पंखा बनवाए है, कबाड़ बनवाए है? हैं? पंखा वाला चिल्ले, पंखा वाला। पंखा वाला? हाँ, चल, पंखे बनवा लो, पंखे पुराना हो। अरे, शादी में जो पंखे पाए हो, बियाह में जो पंखे पाए हो, तिलक में, लगन में, मेहरारू का दहेज वाला पंखा, सब, मनसेधू वाला। चाहे गर्लफ्रेंड वाला पंखा हो, चाहे जो पंखा भी हो, पंखा बनवाओ। पंखे वाले आए हैं, पंखे बनवाओ। ए मिस्त्री भैया, रुका, रुका। का बा चेलवा? इतना घाम लागत बाटे, का ठिकाना सुना दे तो मन हरियराई जात है। हाँ, ई तो चेलवा सही कहत है। गाना तो मन हरियराई जाबे करे, पर ई जानत है, इतना घाम ही बहुत पड़त हवे। और यहाँ सीजन में इतना पंखा वाले चाहे पंखा मर बनवाई सकें, पर का करबा, सब अभी खाई खाई दस पलरा। सोवत हन यार, चपक के दुपहरिया में, दुपहरिया में पंखा बनवाए। हाँ, इहो बात सही बा, यो खाई खाई दस पलरा सोवत हैं। सुना, बुढ़िया बुढ़िया लगे सोवत बा, मनई मनई लगे सोवत बा, सेदू छक्का लगे सोवत बा। बक, हट का। सही बात है। सही बात है, ऐसा जमाना ही चलत बाटे। चल, जाए, आओ, हम सब का कहतीन, गनवा सुनाबे ना कहत रहे। हाँ, हाँ, गनवा। गनवा सुनबे? गनवा सुनावा। एकदम तड़काड़े में, धड़काड़े में। अरे, चपकाड़े में, थपकाड़े में सब सुनावा। सुनाई देई? सुनाई दा। त सुना। चुअता राजा, चुअता राजा, चुअता। अरे मिस्त्री, रुका, रुका, का चुअत बा? तोरे बाबू के नाक चुअता है। नाक चुअत बाटे? हाँ। सारे नाई तो चुअता। वही बीच में अड़ंगा डाल देबा। गाना पहले सुना पूरा। हाँ, हाँ, सुनावा, सुनावा। सारे पसीना चुअत है। अच्छा। ओकर तर्ज लगाए रहे हम, तर्ज। अच्छा, ई बात है। अब सुना। हाँ। चुअता राजा, चुअता राजा, चुअता, हमरो पसीनावा से बा बेहाल राजा चुअता। जिया मिस्त्री, जिया, जिया। पसीनावा से बा राजा चुअता। चला मिस्त्री, चला। चला, चला, और आगे गाओ। देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। रुक, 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 रुक। घर में घाटल पंखा बा, घर में घाटल घंटा बा। रुक, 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 चेलवा, एक ही हम गावत हई। हाँ। देवरा ढोढ़िए चटना बा, देवरा ढोढ़िए की आँच की बा, देवरा। बस कर, चल अब पंखा बनवावे चले के बा, यही नाचे के धई दी है। चल अब आगे गरहक उरहक ढूल तब ओकरे बाद मजा त उतई बा है। मजा त उतई करे गुरुजी। पहले पंखा भैया। हेम्मे देख लेवा जी का हेम्मे घरवा में। हेम्मे के दिखाई नहीं बाटे। ए पंखा वाले पंखा बनवाओ, पंखे वाले। ए टैबलेट बनवा ले, टैबलेट, टैबलेट मोबाइल। सारे तई उल्टा बोले। हाँ गुरुजी। पंखा वाले है हम सब, टैबलेट बेचन नहीं आए, दवाई नहीं आए। ऐसे ही करबा त देखा, चेला बनैला नहीं है तू, समझा? चला। बन जावे कुछ। पंखा, पंखा चिल्ला, पंखा वाले। पंखा वाले, एसी वाले। अच्छा, जल्दी चलो, चल। अरे गुरुजी, गाना गावा, गावा चलबे ना। हाँ, चलो। जो मेहरारू सोवत है, उठ के देखी के हवई। गाना गावा, जल्दी मेहरारू आई। ई बात तो सही कहते, चलो। और पंखा बनउबे। गनवा गाई? हाँ, गावा, गावा। कौन गनवा गाई दे यार, तर्ज लगाई गाई दी का? तर्ज लगाई गउबा तबे मजा हुआ है। हे जो नेखी बुढ़वा, कॉमेडिया बुढ़वा। हाँ, हाँ। वायरल हुआ ना, हाँ, हाँ। ऐसी गनवा इकट्ठी गाई दी का? हाँ, हाँ, हाँ। अठन्नी वाला बनवउबा, तोहर नुकुरा चुए, 500 वाला बनवउबा, त साल भर चले। भौजी आव, ए चाची आव, पंखा बनवाव। अइसन पंखा बनाई, एसी तक फेल कई दी। पंखा वाला आया, पंखा बनवा लो, ए भौजी आव, पंखा बनवाओ। ए भौजी आव, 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 आव। चल, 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 और आगे चल, और आगे चल। घाम पड़ता है छिलवा, का बताई, गाना गावत गावत हमारा गला बैठ गवा। हमारा चिल्ला चिल्ला। हमारा आओ इधर चल, देखा जाए। हाँ मिस्त्री, यही इधर बढ़िया मिले। ए पंखा वाले, पंखा बनवाओ, पंखे वाले। ए पंखा वाले, पंखा बनवाओ, पंखा, पंखा। ए पंखा वाले। का बा चाची? पंखा वाले। का बा? आओ, हमार पंखा बनाई जा। बुलाओ सिंह जी। चल, आओ, चल देख लिया रे। चल, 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 चल। हमके लागे तो पंखा वाले पंखा बनवाई। पंखा बनवाई। पंखा बनाई तो हमार बिगड़वा जल्दी से। हाँ चाची, बताओ, हमसे पंखा बनवाए वाले हैं, का बनवाए बा है? हाँ, पंखा काल हम ऐसे ये मतलब आवा है, सो मतलब बहुत गरमत रहा घरवा में। हाँ, हाँ, गर्मी तो पड़ते बहुत है। गरमत रहा भाई, हम कहा चली पंखा चलाए दे, पंखवा ऐसन छन छन आए कस के हाँ, हाँ। कि हम हो फेंका जे खटियावा के लगवा। तो बनवावे चाहे ना पंखा बच के चाची। हमार जान बच। हाँ। ना बच रही बरखी सब हो जात है। चला ठीक है चाची, कौन पंखा है, तू ले आवा, हम बनाई दे। हाँ। हम सबे ना, ये थोड़ा मिस्त्री है। हाँ? बिहार से आए, बिहार से। देखो, ये अमावट बनावे बिना ना, डाले बिना ये मलक है। बहुत दूर दूर तक हम सब घूमी थे। अमावट खाए है कि नाहीं? अमावट हम सब जानबे नहीं करी। हाँ। ये देखा, आम मीजब। हाँ। एक बार निकाल के खूब बढ़िया के पन्नी पे घामे डाल देबे। खूब सुखा जाए, तब देखा जवन मस्त खट्टा मीठा आवत है खाए में। अरे, 1000 रुपया किलो बेचात है। अरे बाप रे, 1000 रुपया, हम सब तो इतना घूमत तबो ना। चिलवा, हाँ। चल लई आओ चाची के पंखा उंखा बनाओ। पंखवा कहाँ बा हो चाची? लई आ बउआ, पंखवा बनावे बिना, लई आ उतार के दई दे बनावे बिना। एक बड़का के भेजे है, ओके कब हम कहे जो बोला लिया, ओके बनवाई वाले के, गवा बोला उतई रह गया भाई। हाँ, हाँ। और छोटका बेटनवा घरवा में ओलरा बाटे। अरे यार, ओलरा है कि एकदम मैं सोई गया। आवा जल्दी। ई सार मोबाइल में लगा कुछ और देखत हो। का हुआ? हाँ, का हुआ? पंखा उतार के दई दे बनावे बिना। अच्छा, मिस्त्री हन का? हाँ। और का समझता है यार? मिस्त्री के बाबू है हम सब। ले आओ। ला। यही है। हाँ। हाँ। एकर ऊपर एक डंखवा का बा? उड़ी गवा, हवा आई रहा। आई दे। हाँ। ऐसन तो पंखवा चला ना, उड़ के कहाँ चला गया, वो पता ही चल गया। गुरुजी। हाँ। इन्वर्टर वाला तार में गोपी तब चले। हाँ? भाई, हम समझाई देबा। समझाई देबा। मिस्त्री देखा बढ़िया पंखा बनाए बेटवा। एकर हवा नहीं लागत अबे। एमे था खराबी होए। हवा काहे नहीं लागत है? हवा लागे न, में था खराबी होए। हाँ, केने हवा लगा था? आगे हवा लगी, पीछे हवा लगी। अच्छा, हम तो है बुंदी बुंदी दिखाता, इधर ही हवा है। ए, हमके खूबे हवा लगत रहा, देखा, हम कमा को उड़ाई लगा ओढ़ना कपड़ा। अच्छा, त ई लाइनिया मारत है बहुत। हाँ, उतारत लाइन है मानो। लाइन मारत है, कहत है। लाइन खूब मारत है। हाँ। ई तब एके बाहरे ओहरे मत ले जाओ रोडे ओडे पे। नाही कतहूँ ना। दे पनवा चलवा। गड़बड़ बा। गड़बड़ कुछ ज्यादा ही बाकी। गड़बड़ बा। हाँ। हाँ। चाची, एमे जाना तू, 200 रुपया लगे। 200? हाँ। 200 लेबे। एकर फ्री व्हील खराब बा ना। दे यार, अब भाई तू ही बता रहे ना फ्री व्हील। अच्छा, चल जाई दे, बताई हम साइकिल की। तई जानत है, हम ही जानते हैं, ये थोड़को ना जानते हैं। हाँ? साइकिल में तो चल, सही, सही बताए, सही बताए। हाँ। अरे का छुच्छू खराब बा। अच्छा, छुच्छी? हाँ। एमे छुच्छी कहाँ लगत हो? दे यार, ये छुच्छी होत है यार। मिस्त्री तू है कि हम सब? हाँ। हाँ, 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 तो एमे कार्बेटर लागत है। हाँ। आम पकावे में। समझा? हाँ। अरे, ओके कह देते रे। दे चाची के भी नहीं, अरे लाइक नहीं चाहिए। हम मारे दुई पड़ा, काम में हमार सामान बना। बस ओकर सामान बा, हमें दे जाते, हम चलू तो हमरे पास का उसका नहीं करता है। चाची तो के पना पिए ही तो मतलब तू सब दे देबा। हाँ। तो ई रहबे का? हाँ। रहो, तो के हम अब सिखौबे नहीं करब। या पलरा भर खाई का, यहाँ देखत नहीं है? या बैठा है, देख ले, गूंग होइ गए हैं। लगाई देखा, चलत है कि नहीं? लगाओ। हाँ। की हुआ? क्यों रे? पगला बेकार है तई। हाँ? हम लगाई चलो देखे। हाँ, तब कहाँ लगा था? चल लगाओ, वहाँ हुआँ लगाओ। मन ओकर वही बाटे। लगाओ एक जल्दी से पंखा, चले। हाँ, चल जाए, हमके लागत है, चल जाए। अच्छा, दूर बैठा, हवा लगे उड़ जाबा। मिस्त्री भैया तो है पहुँचत बा। क्यों रे? उड़ जाबा ऐसे, समझा? हाँ, पहुँचता ही नहीं है यार, करनी कौन तार वही। समझ में नहीं आवत है। ये तो चेला बंदा। दे हमके दे, चल दे। हम पंखा बनवाए हैं, वही हाथ गोड़ तोड़े जाए हैं हो। पंखा बनवत है, कौनो नौटंकी खोले है का? तो अरे, लगा बा। तू तो और राछत है, तू चुप मार के बैठा हो, देखा बड़वार बेटवा का बोल दी लगाई दे, देखा, तू नान का बिट्टा देखा कैसे लगा है? हाँ यार। चेला बनबा तू, ऐसा ही चेला बनबा। ई चलत कहाँ नाई बाटे हो? ई चले। रुका रहा, चलावत ही यार। गुरुजी, ई सऊदिया वाला कैंची पकड़ो। ला। देखा चाची, अब चले। हाँ। गुरुजी, रुका, चलत। रुका यार, चालू कर दे। अच्छा यार, हम एके बनवाई, चलत काहे नाई भाई? एमे ओथा खराब बा यार। का खराब बा? एकर जोन टायर हम घिसा गया बा, टायर, टायर। उ बनवा बही के हम। बनाए? टायर घिसाई क्या? हाँ। तू आया पंखा बनाया कि साइकिल बनाया, टायर घिसाई गया? ए, टायर घिसाई गया, फिर छुच्छी खराब हो गया, फिर का ओकर रात का खराब हो मिस्त्री तू हो क्या? हाँ, मिस्त्री तो है ना। अरे, ऐसे जिन का वहाँ हम सब वहाँ जान जाही कि हम सब साइकिल बनवावे वाले हैं। चुप रहो। पैसा मिले, इसे कहा ज्यादा पैसा बने। चुप रहो, चुप रहो। पहले ई सोच के पैसा चलत काहे नाई बा? तरवा तो सही लगा बा। हाँ, गुरुजी, तरवा भी छूट गया बा। ई कहाँ वाला तरवा है रे? पंखवा वाला। इन्वर्टर वाला तार है, एमे लगावे के पड़े। अरे, ये हमारे पास को, अरे हाँ, देख, एमे लगाई दे ये हमसे। निकाल, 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 ये निकाल। तो हमें बकचोदई है, का रे? लाइन लगाओ यार। साइकिल बनावे वाला है ना, मिला गया है ना। यार, साइकिल बनावे वाले कहते हैं ना इनके सब। मार दे बड़ा का। अब हम झाड़ दे भाई, खाई खाई है एक पलड़ा। रुका रहे। निकाल, निकाल, चलवा। तू निकाल। हाँ? ए बाबा, पंखा सही बा ना, मेरे को पैसा ना दे भाई। इही जोड़ देते, कनेक्शन कर दे। हाँ, कनेक्शन कर दे। ऐसे पकड़ बाबा सब। पकड़, पकड़ जल्दी। रुका रहबा, लगावत है। ए, बहुत तेज लाइन मार देथे। का भा निंदवा? हाँ। अरे, चाची। काहे ना मारा, साइज बनाए ना, ताई मारे रहा, झटका मारे रहा, फिर दोबारा लाइन हमके मार दे। अरे चाची, हमका जानत रही लाइन मारना। हम बनवा तब लाइन ही मार दे, कैसे मार दे? तू के का बात बा? अरे हमके मार दे, कम से कम। मोहना तोर कैसे टेढ़ हो गए रे? मोहना कैसे सूझ गए? पगलाई हो का रे? चलो। अरे माया का तो बोलिए चेंज हो गया। हमार तो बड़ा चलो। कैसे बारे? देखा तो हमार बाल साल सब जर हो गया। अब बतावा। हम ही लेकिन, हम ही बचा है, बस वही ई है। तो हमार बेटवा ऐसे आँखी साखी भसम हो गया, बचा है। ई के है, इन बचे? आँखी साखी बस शीशा ले देख, वो बस शीशा दिखा हमका। पहले सुनो, इनके है, इन बचे? ए, बचे लाइन बनवाई आई है। पंखा बनवाई आई है। लाइन बनाओ, अनजान थे, देखला तो पूरा पंखा के लाइन उधर से तब तू मुझे छुआ दिए लाइनी में। चालू कर, यार, यार। अरे यार, चालू करा, सार लाइन मार दे, कहीं कैसे मार दे। बताओ, देखा, नहीं पाए हम। आप चेहरा देखा, चेहरा अपन देखा। देखिए, बाबू रे। ये तो एकदम भूत हो गया रे हम। तहू भूत हो गया सारे। चल, चल, तो ये अच्छा, वहाँ, वो भूल गया। चल, सही में मोटाई गए थे। है, एकर देखा तो बानर हो गयो। अब मिले तहू देख। क्यों रे? का कहते रे? गोलगप्पा हो गया बोले। हाँ, गोलगप्पा कह दे। हाँ। सही बा, चल, जाए दे। सही बा, तू जैसे झोला छाप मिस्त्री हमार बेटवा आई बचाए तो सब मर गया होता, बक्कू जने वाला। बढ़िया करे भगवान, भगवान, भगवान। हमार बेटा तो दूसरा जन्म पैदा हो गया। भाग चला जाए। चल, भाग चल। चल, भाग चल। पकड़ रे, पकड़ रे। क्यों रे? पकड़, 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 पकड़। पंखा छोड़ ले, ओके दे दे, ओके दे दे, ओके दे दे। पकड़, पकड़, सारी। पंखा छोड़। सारे पता नहीं, आँखी मुँह सब लाल होइ गवा। और बड़े लाठी मार के गोड़हरी तोड़ दे भाई। वो एकदम पता नहीं कैसे। अम्मा, आ देख तो, ओके छोड़ यार, नया पंखा मिल गया बाटे, ये से हमारी हाँ, बेटवा, ई तो बड़ा, बड़ा, बड़ा भारी पंखा बा, ई नया पंखा मिल गया, ए, मोबाइलिया मिल गया। ओका सारा सामानिया मिल गया, बस और मिल गया। अरे, बस कोई तो काम दे। अच्छा, चार जने आओ, तक अपन बाजार बन जाए। हाँ, रख के घर में, घर में। हाँ, तो।